हेलो। अरे कौन है बे? अबे अंधा है क्या? छिनरा, पिकाइ गए। अगर पतोहू होवा तो सोरी और बूढ़ा होवा तो पालागी। देखा। अब पतोहू काहे नाहीं पालागी? सुना पहले, देखा, कंफ्यूज होइ जाए तो थोड़ा सा हम, देखा, कहे के मतलब ई है। मार के चोदो। सॉरी, सॉरी, सॉरी। आराम से तब खड़ा रहा, ऐसे मार जो चढ़े जाए, हम मड़ई भर जाबा। सॉरी। देखा, चाहे तू बूढ़ा होवा और चाहे पतोह, काल देखा ना, जौन होई होवा के ओके छोड़ा। आज के कैसे बाद ना छोड़बा? जवन लात मारे रहे ना, वही लागत समझ में आ गयो तोके जैसे मार खाए रहा। नहीं। अब गलती करो, फिर वैसे मारब। नहीं, अब तोहे प्रेग्नेंट करे के कोशिश न करब। का करी, गलती से हम सोची हमार बूढ़ा हैं, तबे तोहे उठाए ले गए रहे, लेकिन तू गलती बहुत करू। अगर पतोहू हुआ तो सुन ले, का गलती करे रहू तू? मारू हमार अंडा पचक गया और फूल के हाइड्रोसील होइ गया। ऑपरेशन कराए है, सुबेरमय सुबेरमय ऑपरेशन कराए के आवत है, जानो। भगवान करे हो तो कटु गवा तब सही रहता, कम से कम शांत रहता। नहीं ज्यादा। अच्छा बतावा, पतोहू तू है? अबे साले। के दाई कहे का पतोहिए है? ठीक है। अब जे ना समझ में आवत का? अच्छा, हमार बूढ़ा कहाँ है? बूढ़ा, बूढ़ा कहाँ है? बूढ़ा तहरा बताई। एहर आवा। ये पतोह। ऐसन देखात नाई का एकदम अँखिया से कि जानबूझ के करत है। पालागी बूढ़ा, पालागी। हम मस्त रहा, खुश रहा, बड़ा खोई जा। ए बूढ़ा, बड़ा के जिन करा, अब बहुत बड़ा हो गया। ए बूढ़ा, तू ही हो ना, सही में तू ही हो ना? हाँ, हम ही हैं। अच्छा, चला तब ठीक है। कौनो बात हो का? नहीं बूढ़ा, का करत हो तू? नहीं के जाने कौनो बात हो, तोहई पूछत हो। ए, का करत हो तू? का करत है, ऊ छोड़ा, पहले पी के आई है का? नहीं बूढ़ा ना, ऊ जानथू, एक बूढ़ा जानथू, काल ही के जौन गलती भरा ओके माफ कर दे जाए। देखा, मारे रहे पतोहिया ना, ऑपरेशन कराए के आवत है हाइड्रोसील के, जानो। वैसे तार चलिए है, वैसे करतबो है। हाँ, लेकिन अब उ जाए दे, उ बात छोड़ा। का करत हो तू यहीं बैठ के? भैंसी के भूसा हलोरत है, और का करत है? अच्छा, हलोरत हो, लिया हम भरवाई दे, लिया बूढ़ा। नाहीं, तू रहत भरवा। आवा भर देत है, तू काबू न काम धंधा ना करी, त आवा काम कुल करत है। ई त अब हम करते है, कई लेबे करब, ये जरूरी ना है भरे के रहे। लिया झउआ भर के देखा। अबे साले। हाँ? झउआ भर गया? देखा कहाँ भरात हो, झउआ में भरात हो, लौकत अखिया से। झउआ ना लइके बैठी हो? झउआ हम यहाँ लइके बैठी है। अच्छा, ए बूढ़ा, यहाँ आवा, यहाँ आवा तनी। तो यही तो बाटी, और कहाँ से आई? एरिया और आवा, एरिया, एरिया कनवा करा। हाँ, वो बतावा। कहाँ बनाए हो बूढ़ा? सुगरा के मांस। हाँ? कहिया से बूढ़ा वो खाए लागू तू? तोहाई बदे बनाए है, पियत बहुत ने। छी, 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 बूढ़ा। चिखना चाहत ने। अरे ना बूढ़ा ना, वो कुल नहीं, अगर मुर्गा उर्गा के लेग पीस होई, मछरी उछरी बनाए हो तो बतावा। हमें देहे हा का मुर्गा मछरी के लेग पीस खरीद के बनावे बदे? अरे देसिवा घूमत रहा, पकड़ के रेल दे हो तू। हाँ, दूसरे के चली पकड़ के रेल दे। अरे पैसा तोरे बुढ़ऊ के पास बहुत होते ही दे हो तू, ओकरे मुँहे मार दे हो तू। अरे कुल मारे वाला उ जंगलवा मारे, सुगरा पकड़ के मारे रहे ना, वो बेचत रहे, हम अरे ना बूढ़ा, उ कुल ना, उ कुल चीज ना, उ कुल ना खाए के। ए बूढ़ा, ई बतावा, तबीयत तोहार ठीक हो ना? हमरे तबीयत से तोहार कवन मतलब हो? अरे। तू तो पी के चारू ओर घूमत है, गिरत है, बहरात है, दौड़त है, तो हमरे तबीयत के कवन तोहर टेंशन देखा धरे बा? बूढ़ा, देखा, दुनिया कह दे पिएला, लेकिन तू जिन कहा करा, अगर पिएला रही तो इहाँ दुआरे तक आई। अब कैसे न कह दे कि ना पियत है, जेबा में या भर के रखा बा, अब कैसे कही कि ना पियत है? चला जाए तो। अच्छा बूढ़ा, का बना हो, बतावा तनी। हम जौन बनाए रहे उहे बताए दे है। तोहरे गरज होए तो जा वहीं बा चूल्ही के लगे ले खाए ले, ना गरज होए तो जिन। तू सही न बोलबू, जा, जात है आराम करे न बूढ़ा। अरे आराम करा चाहे जा घूमा। जात है हमसे मतलब ना हो। हाँ, देखा संभार के डोला करा, बैठा रहा आराम से, ठीक है। हम संभार के डोली। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? रुको जरा। भैंस गोरू भा का कि घास ऊपर पर खात है? अरे नाही भौजी, हे जवन निनौआ ते दबैया होत ना, हमले निनावा हो जाला है, उही ते नाते थात लहे जानू। अच्छा, हम तो सोचे इतना गरीब है, वैसे भी खाना पीना मिलत ना हो, तो घासे कोर खाए के पेट अरे भर ता ला। भौजी, थही भौजी, दादा, तू आइ दऊ इहाँ दान तू, गदब बहुत मोते पे एकदम आइ दऊ। हम तो तू मेरे घर जात रहा हेरे का? हाँ, तोहिक त हम तोदई जात रहे दानू। बात ई है ना भौजी। हम केथा बिदा कहे तो हमें हेरे जात रहा? केथा बिदा? अरे, ऊ भौजी, हाँ, हेलै, हेलै, हेलै। दान थू भौजी, आज गदब के खबल तोहे थुनाई देब हम। अगल ऊ थबल थुनाई, लेकिन दाए देब, बहुत ज्यादा गलबल होइ जाए। अगल थुनाई देब त न, तू हमही मारे लगबू दाए। का इतना हमें बकचोद समझत है या का, हम तोके मारे लागब? जब तू सही बात करबा तोके काहे मारब, गलत करबा त मरबो करब तोके। दाए भौजी, वैसे तोहले मुँहे लदे कौनो बात ना, लेकिन बहुत गलत बात रहा। का गलत है का, हमें मुँहे लगे कौनो मतलब नहीं निकले। आय? इतना पागल है? दाए हम बताइबे न तरब, दाए दे। वैसे सोचत रहे हमके गजोधर से बात करे, बियाह शादी भी अपने बहिनी के, जब कौनो बात नहीं ने, तो हमें मनबे जनबे नहीं करता, हमारा कौनो मतलब नहीं निकलता। अरे नहीं भौजी, अरे भौजी, गदा अब तो होली की ना भौजाई, ये थाला पृथ्वी पे ना है, जान लू, जानू। अरे भौजी, एक ठे बात बताओ थी, सुना, अब ध्यान से सुना, जान तू, आज तोहले बुलहू गल हन ठीका पे, लमदियालगंज। अरे, हमें पता है, पिकाई है। आय? पिकाई है। पीते हऊ देन? हाँ, कब पिकाई है? अरे भौजी गदब, आज देखे वहाँ पहुँचे ना, हम कहे, "कहो तत्ता, तू लादू इतना पियत, पिया दिन तला, तोहार कितनी फेफड़ा खराब हो जाए, मल दावे।" कहाँ बत्ती दान थे, केथा बिना पीत है, पीत है, पलथोइया गल है, अपने बुल्हिया थमद के, अपने पतोहिया के उठाए के ले गए, प्रेग्नेंट कइ दिहे। और ऊ हमले अंडा माल दे रहा, और अब एकल बदला ले बिना हम पीते दात है, और उन्हें अबहीं तक ना प्रेग्नेंट कले रहे, अब की प्रेग्नेंट कले। उनके गाड़ी में इतना औकात बा, औकात बा, हमें छुई दिखावे हो। आपके तो उनका ऐसा है, तो कोनो ही जान जाई है। अरे भौजी, थुए के का बात करत हो? अगर लाती होती में भैया ना लाते, अगर लाती में एक आध दाम मोता पाई जाए, तो का करबू, दबली धई के तल ही जाए ते। हाथ कान से हम कमजोर है का? अब की मारा अंडोई फूटा रहा ना, अब की मारा तो और कुछ फूट जाए। अरे भौजी, लेकिन भाई, एकदम तोहार बुलवा यार गदबई हउए थलवा एकदम, ओकले थमत भी ना आवता। अब की ना, वो गुस्सा हमरे लागे ना, उनका है, जिभ काट दे, बोली न पाई है एकदम। अले भौजी, गजब हौ तू, लेकिन दाए दा, तू मोते पे आई दऊ, अब तोहले घले हम तोहे तोदई जात रहे, लेकिन मोते पे आई दऊ, अब थबल बताई दे, तोहले घलवा तोहे तोदई जात रहे। अले, कहाँ जात रहा? अले भौजी, तो, अले, का तहु, ता तहु है, भाई ते? हेरे कहीं। हाँ, हेला, हेला भौजी। अब हम चलत हई, बुढ़ऊ 2 घंटा दारू पिए होई गए, अब उनकर नशा उतर गए, अब चलत हई ना, उनकर जरूर ई जीभ जौन हो ना, उनकर रेत के छोड़ब। ए भौजी, लेकिन ये देता, हमार तथा में हुए, उन्हें बताओ दिन ती हम बताए ले ना। और तोरे कसम से हमें कौन फर्क पड़ जाए? देता भौजी, वो हमले घले दई हो, ओलहान लेते दान तू, हमले घले धगला होए। हाँ। ना बताए, चल। डंडा में करा, चल थी घरे, आज हमके बताओ थी। हाँ भौजी, और भौजी दान तू इहो तहत लहन कि ऊ मिल जाए तो ओथे थुहाक लात खूब का? दाइथे ई कहत रहने कि आद पीत तलब इतना सुहाग रात मनाए कि आधे रात भले मन प्रेग्नेंट कइ दे। चल, तू उनके संगे मैं सुहाग रात मनावा। आय। चल। अले भौजी, तू सुहाग रात मनइबू हो? अली दंदनात की रात है। अब तली हमहू धले, नहीं तो पता तला बवाल होई ते हमले धले आ जाए तब। कैसन अबहीं के सुबेर भय है, का लागत है? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। बतावा तू, बतावा, दारू पी लेबा, जौने तौने कहबा, आय तनको लाज शरम बात होई नाय का बा? का हम करे है पतोहिया? तू पूछे त का हम करे है, गजोधर से का का कहा है? आय? का का अरे कहा? हम त अबहीं सूत के उठत है, हम देखत है साँझ होई के सरवा हम करे काल ही सुता है, अबहीं उठत है। जब कुकुरे के मूत पी के आइबा, त साँझ से सुबेर ना हो जाए, का होए? पतोहिया दारू हम पिए रहे का? पूछे वाली बात है, दारू पिए रहे ना? पिए ना रहा, का पिए रहा? हम्मे याद है ना, हम्मे लागत हम जैसे जना त काल्हि से सुते अबहीं उठत है लागत। उहे देखत है, कहत है सुबेर होई चाहे त साँझ होता कैसन? तू ओसे पहले बताओ का का कहे रहा? हमार वैसे दिमाग बहुत ज्यादा सनकत, पहले बताए दे का कहे रहा? हम का कहे रहे? हम कुछ नहीं कहे रहे। तो हमें प्रेग्नेंट करबा? हेलो। हाँ, हाँ, भाई। वैसे अगर कहबू तो कौनो दिक्कत ना है, हमरे में है उतना दम कि हम तोहे कह सकी थे। कह सकी थे, कह सकी थे। गजोधरा से कुल कह के आया है ना, बतावत रहा हमें। और तोहरे कितना औकात है, तू सीधा बोलबा? ये देख, ये पतोहिया देख, मूड हमार खराब होता जानी। और तोसे ज्यादा मूड हमार खराब है। आज हम अरे बनाए भैया रे, अरे पप्पा रे। दारू से गाने तो भैया रे, पप्पा रे, अरे भैया। का हो गया? अरे, अरे, सुना, हमार बात ये सुना। हम दुआर, मोहार, अगवार, पिछवार, बटोर, झार, कोयर, पाले, और हम तो जिभी निकाल दे, पहले नहाए के हम गए, आज ये कैसन हरदम बदमाशा ले रहा था? अरे हम नाहीं पर बूढ़ा, हम तो या देखत हूँ। अच्छा, ई बताओ, हम काल्हि सुता है, वहीं उठत है का? पी लेबा, कहाँ से खिया रे तू, का करा है, काऊ काऊ कहा है? ए बूढ़ा, कैसन आज हम काल्हि सुते लागत, वहीं उठत है का? हाँ, तब कहिया उठबा? हम काल्हिया भूसवा भरत रहे ना। तब का रे? आय? कहिए कहो, चाहे आजकल, लेकिन तोहर जिभिया ऐसे पकड़ा और पकड़ के तुरंत उठा फेंक दे, समझे? बोलबो न करबा। ई तो पगला गया हो, का रे लागत हमें? तू तो पगलाए ना, गजोधरा को हमें बताए से तू का का कह का, तो मैं खुद खाऊं। हम आज ई तोहरा दारू पिए से ना, एक दिन खाबा, दुइ दिन सुतबा, तो कवन देही लागे, कवन शरीरी लागे, उस तू मारा तो पाइबे ना करता। अरे नाही बूढ़ा, खाली हम लिहाज करी थे, नहीं तो एन्हे उठाए खमच जाई ना, भाई टूट जाई है, जानू। तब कैसे खमच देबा? कैसे खमच देबा? तोहई हम तो तोहई। ए, ए पता ये छोड़। देखा था कितना दम बा? ई ना ऐसा निहुरा तो तोहू समझ में आ जाए। तो हमहू जब निहुरा देबै ना तो भागे लगबू, ये बताई देत हई हम। आज के बाद जी, और जी हमारे हरदम मार खात रहा था, उही से उ अबरियाए रहा था, हरदम मारत अरे रहा था। बूढ़ा, तोहई का हम बताई, हमरे तो खुद ही नहीं समझ में आवत। अच्छा बूढ़ा, हम सही में ज्यादा पी लिहे रहे का? तब का? कालिक सुता तू आज जागत है। ए बूढ़ा, तोहार कसम, अब आजू के बाद न पियब न, ठीक है? अब तू मना कइ दू, हम अगर पिए होब न। जवन पियत है, जवन पैसवा के न, उही पैसवा के मेवा मुनक्का ले खाता न, त जबर हो जाता, तू का पावत तो है। नाही बूढ़ा, टेंशन जिन ले। अब आज, अब तो साँझ होई गे, जाहू ले ना बजरिया। चला काल जाब अगर ना, तो बजारी से ढेर के मेवा मुनक्का लिया, तोहू खियाब, हमहू खाब ना। हाँ। चला, वैसे का बनाए बूढ़ा? अब तो ये बनावे के बेला होत, अब सबेरे जवन बना रहा, अब खवाए पिए खतम होई गे की? लेकिन बूढ़ा, हम खाए ना है, तब हमरे ढेकार कैसे ना आवता? वह दरुइया के ढेकार आवत है। हैं? वैसे जाई पिए है का? अब देखा, अब देखा, नहीं, चला, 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 घरे चला, चला। हम तो सूत गए रहे, तू जगाइबो ना करू बूढ़ा, चला। जगावत रहे,